बांधा, नहीं तो बिचवाई दे, जानत नहीं। जल्दी कर। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए बधिया भैया। अरे जा जल्दी, जल्दी, जल्दी जा, तू भी आए, जा, जा, जा। जा। का महाराज? का करता है? अरे कुछ ना भैया, जात रहे बाथरूम, और बताओ। अरे के काम रहा, दीपक भैया के यहाँ रामायण रहा, वो चले गया। रामायण रहा? यार पेट बहुत पिरात है, थोड़ी देर रुकता, हम बाथरूम होई ले, फिर चलते 10 मिनट। अच्छा ठीक है, ठीक है, जल्दी निपटे हैं। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक। ठीक बा। गएन, गएन। गएन, गएन, बोलावत रहेन जौन है। जल्दी, जल्दी बांध लेना, नहीं तो फिर आ जाएंगे। चली देखी उपधिया भैया का करे लगन, कहे रहन 15 मिनट में आवत है, आधा घंटा होई गे भैया, कब ला हगी हैं। हमें लगा था और कुछ काम पटावत हैं, का बतावत नाई हैं हमें। ए उपधिया भैया। रुको जरा। रुका, रुका, तू बाथरूम के बहाना के रहे ना? हाँ, हाँ, हाँ। तो रुका, हम जाते जल्दी से, हाँ, जाते। जा, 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 जल्दी जा। का हो उपधिया भैया? का दुबे भैया? कैसन घबरानी हो? कहाँ है? अरे, वो तो नीचे चला गए। अरे, कैसन, कतौ बाथरूम जात हन, कतौ नीचे जात हन, हम यहाँ कब के बैठ के जोहत है। अच्छा, ठीक है, आवत करे दुबे भैया जोहत था ना? ठीक बा, ठीक बा। ठीक बा, आवत है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। का हो? अरे जल्दी बांधा भाई, 10 दाईं आवत जात है ना, उनका डाउट होता है। हाँ। हाँ। भले तू भगाई दू यार, नहीं तो भाई आज यहीं तो दो चार देख पड़ी जे, जाने? जल्दी बांधा। चला, हो गई, ये चार रही, हो गई। हाँ, जल्दी करो। हमें लगाता ना कि उपधिया भैया कुछ तो अपने घरे में करत हन, कुछ तो बनावत हन, काहे काल खिचड़ी हउए, जवन कि वो बहाना करत हन, बाथरूम जात है, उनकर मैडम जवन बा भाग के आइन है दुआरी पर, हमें अंदर लियाया नाई देत हन, लगाता कुछ बनवत हन, कहत हन नीचे गन। अब कि हम जवन बा अचानक आउब, तब उनके रूम में घुसब, तब पकड़ब। अब की चलब डायरेक्ट, दरवाजा न खटखटाउब, तुरंतै अंदर ओलियब, तब देखी का करत हन, पता चलै चाहे। का हो उपधिया भैया? बांधा जल्दी जल्दी ना, तबे आई रुको जरा। हाँ, हाँ। सबर करो। का हो? का करत जात है? हाँ, यह ढूंढवा बांधत है, तीन दाईं पूछत है, बहाना करत जात है, जौन बाकी ये कहत है बाथरूम जात है, ये कहीं नीचे गा है, यह कहत है, "दे दू ठे हम खाबै।" अरे रहा यार, रुक अरे जा। छेड़े यार, ई कब का हम दौड़त है, आधा घंटा होई गया, हमें तो तू यार बड़ा वैसन मना, हमारा पिछुआ ही एकदम पड़ गया है। दुइया ले है, ले जात है, जा। जा, जा, जौन बा, बहुत तू पचे बहाना किहे रहे हमसे। अरे राजू, देखत हूँ, लेकिन गप पसलाई भाग गए, एकदम चोरवन की नाई, आदमी कहाँ से लखत रहा था राजू, हम बतावा। ठीक है, काम वही ओकर भरपाई के करे? ये ना कुछ बनाइए ना, तब हम सब ऐसे कह दिए भाई, चला। बैठे रहे। बतावा। पकड़ नहीं पाया राज के, जल्दी छोड़। अरे देखत हूँ, पकड़त पकड़त एकदम जब बिलाव से लेके भागेन कूद के। कम हो गए, बैठे। बांधा, बांधा।